ऐसे ना ताक रे मटकी, मानित है हमसे गलतिया भय रहा, लेकिन मटकी देख तोर मर्दा नीक सुख ठाड़ बाटे तोरे लगा। हे मटकी, जवन होनी रहा होइगा मटकी, होइगा, हम बच गए ना, और का चाही तोका? ले तोर हथवा पिरात है, दबाई दी, दबाए हाँ। अच्छा, तब आज तू हमार हाथ दबावत हयो, हाँ? हमें ठंडा पियावत हो ताकि हमार दिमगवा ठंड रहे, ठंड। तोहर इतना हिम्मत, चोरी ऊपर से सीना जोरी। जा मटकनऊ, चोरी ऊपर से सीना जोरी तू से तौने पा। चोरी करे से पहिले तू हमें पकड़ लिया थी, पकड़ी। कब्बो हम एक ठो सुई चोराया है कि आज तूसे तोहर मर्द केउ चोराई पावत? या मटकनऊ, मालूम है हमें तुम्हें जलन होत रहा, जलन, हम गुड़िया के संगरिया रहत रहन, लेकिन मटकनऊ हमार माई हमें ब्लैकमेल करत रही, ब्लैकमेल, जानियो तू। हाँ, लड़िका नाहीं हो कीन के तुम्हें तो दुनिया ब्लैकमेल करी दुनिया। या बनवारी देखो, हमार बात सुना। सबसे पहिले मटकी, ते हमें नाव लइके ना बोलावा कर, नाव लइके। जाने, गौवा अंदरवा केहू के मेहरारू केहू के नाव लइके नाहीं बोलाउती। हाँ, तो गौवा अंदरवा ना, केहू के मरद दूसर बियाह ना करतिन, हुआ मेहरारू का अखिया खजुरावे। या बड़े जने, बड़े जने हो, जीजी आई गुस्सा, जब ऐसा तू ताकी झाकी करबाऊ ना, तब अब्बे जानी जाया जान, माने क बजाय जीजी और भड़की जइया हो। सही बात बाटे, ये भौजी, ना भड़काओ, ना भड़काओ, जौन हुए के रहा तौन होई गए। बलि का बकरा हमार भैया बच गइन बनत, हमार दोस बनि गइन दोस। उहै त बात बाटे हमरे छोटकू भैया, उहै त बात बाटे। ए हमरे भैया सुरेंद्र, तू हमें बचाई लिहा, बचाए, नाहीं त आज हमरे सौतीन होती, सौतीन। भैया हो छोटकू, तुमसे नीक देवर दुनिया में कहूँ ना देखेन हम, कहूँ ना। हाँ भैया, बड़की जीजी ठीक कहत हई, तोहरा तो पिरात बाटे भैया, हथवा ला दबाई दी, लावा। नाहीं भौजी, हथवा नाहीं पिरात बाटे, तोहरे लोग परेशान ना हुआ, तोहार देउरू, तोहार देउरू हमेशा तोहरे लोगन के साथे रहिहैं। भौजाई हो, माई के बाद तोहरे लोग हो घर गार्जियन, तोहरे लोग माई के बाद हमार माई समान बाटिउ, जानियो। तो हमेशा हम इहे चाहब हमार भौजी कि तोहरे तीनों जनी खुश रहो, खुश, और तीनों जनी मिलके हमार खातिर नीक का मेहरारू ढूंढे, नीक का। तू ढूंढे का मौका देवा तब तो, पहिले मैं ढूंढ ढूंढ के बैठा या, या छोटकनू, जा भैया तू मस्तियान रहत है। ये बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग और प्यारे प्यारे सब्सक्राइबर एंड व्यूअर लोग, आप सब सोना कार्टून टीवी के सब्सक्राइब कइ लियो और हाँ, निशा कार्टून टीवी का भी सब्सक्राइब कइ लियो और वीडियो का लाइक कइ दियो और कमेंट कइ दियो प्यारा प्यारा। निशा कार्टून टीवी पे भी वीडियो आवत है, देखब ना भुलावा कर। निपटि जाई जाई गुड़िया वाला मामलवा, ओके बाद तोहार तीनों भौजाई जइहे मोना के घरे, मोना के हाथ मांग लीहे तुहे करती, ठीक बाटे। हे भौजी, वसम बाटिउ तोहरे लोग, एकदम बेस्ट बाटिउ, बेस्ट। भौजाई हो, तोहरे लोगन के घतन जे दुनिया में देवर के भौजाई मिली जाए, मिली ना, तो उनके लोगन के राज रहाई, राज। अरे आई देवर, आई तू मस्का लगावत बाटे हो, टेंशन ना लिया। भौजी, या बड़की भौजी, बचाई लिया हमार बड़की भौजी, बचाई लिया। अरे हमार दादा, दादा, अरे हमार दादा, हमार कौनो गलती नाहीं बाटे। ए चाचा जी, चाची जी, हमार कौनो गलती नाहीं बाटे। तोरे दुन जने हमरे काहे इल्जाम लगावत हो दादा? लागल बाटे अंगना में आग बुताई कैसे? या भौजी हम तो बाटन निरदोस, दूसरे का फसाई कैसे? राम दे बड़की भौजी, राम दे, हमार कौनो गलती नाहीं बाटे, हमार कौनो, कौनो, कौनो गलती नाहीं बाटे, कुल गलती वही अम्मा के बाटे, वही अम्मा के गलती बाटे भौजी। ये हमार भौजी, तुहे हम काव कहे जाई, काव कहे जाई हमार भौजी? गुड़िया के माई दादा कुल गलती हमन के कहत हई ना। तोरा लोग, तोरा लोग हमरे ओर से बोला भौजी, बोला। उनके लोगन से बोला कि हमन के कौनो गलती नाहीं बाटे, कहो तो तोरे गोड़े गिर जाई, गोड़े। कहो ना दीदी, कहो ना, गिरी जा, गिरी जा बड़की भौजी, गोड़े गिरी जा, काहे कि आज के लिए मुखिया ये नहीं हुआ, ये नहीं घर आता। हे भौजी, देखा भौजी, तोरे गोड़े गिर गएन भौजी, तोरे गोड़े। भौजी हाउ, मानी था पैसा का लालच हम्मे बाटे, बाटे, लेकिन हम कबौ नाहीं सोचन कि तोर सौतीन आवे, कबौ ना सोचे। अच्छा, जब तोरे लोगन के जान पे आए, तो तोरे लोग आए हमरे गोड़े में गिरती, गोड़े में। एक्का जबान नाहीं आगे बताई कि हमरे मर्द संगरिया, हमरे संगरिया तोहर माई का करे चाहत हई, पैसा कई भूखी। तोहरे लोगन का पैसा केतना मिल जाई त पेट नाहीं भरे वाला बाटे, जैसे माई वैसे धिया। हे भौजी, कही त बाटे, हमें बचाई ले, बचाई। गुड़िया के पापा त कहत हईन पुलिस बोलावे के भौजी, पुलिस। हे छोटकू, हमरे घर मा गटई भर गड्ढा खोद के हमरे भौजी को गिरावे के कोशिश किहू तोहरे लोग, त नटिनिया कटिनिया लोग नाई कहियो कि तोहरे लोगन के का होई बाद में हसरिया। आवाज घरी आ बाटे गोड़े गिरे गोड़े, तोहरे लोगन के हम त कौनो कीमत पे नाई बचावे वाला बाटेन, कौनो कीमत पे। गिरवही भौजी के गोड़े। हरामजादा लोग है, तोहरे लोग बहिन के नामे कलंक होत रही, कलंक। जवन बहिन अपने भाई का घर उजारे के सोची, उ बहिन नाई होए बहिन। अरे हमार दादा, दादा, अरे हमार दादा आई गइन, लाठी लइके आई गइन। भौजी हो, ए हमार भौजी, हमार सकल की भौजी, बचाई लिया हम्मे, बचाई लिया। मोटकी पतोहिया नाई बचाई तोहरे लोगन के, तोहरे दुई कई दूनो जनी नगनिया लोग अपने माई के संगरी मिली के हम्मे धोखा दियो, हमरे बिटिया के धोखा दियो, हमरे मर्द के धोखा दियो। हे हमार दादा, अरे हमार दादा, तू एतनी सोझ रही, एतनी सोझ गाय रही, गाय। कहिया सींग मारे लगी दादा तू सींग। हमरे गाय रहेन गाय, तबे तो तोरे दूनो तीनों जनी मिलके माई धिया हमें मार के बर्बाद कइ दियो, बर्बाद। लेकिन अब सींग मारे के वसरी हमनी के हुए, हमनी के। बोलाया बाटेन पुलिस के लगे फोन लगाए के, बोलाया बाटेन। अउते होइहैं पुलिस हमें पकड़ के लइके जइहैं, जेल में चक्की पिसवइहैं ना, तबे आई मजा। देखा चाचा जी आ चाची जी, हमरे घर मा सब सोझ बाटिन, लेकिन हम अपने सास से और अपने नंद लोगन से तीनों जने से परेशान बाटेन। तोहरे दूनो तीनों जने का करे के बाटे? तोहरे लोग आपन जानो, तोहार मामला होई गए, हमार मामला नाई हुआ। नहीं, ए भौजी, भौजी हो, हम इनके लोगन के हवाले ना सौंपो भौजी, ना सौंपो। देखा गुड़िया के अम्मा, गुड़िया हमार भौजाई बने वाली रही, भौजाई। हाँ, लेकिन बनी तो नाई है गुड़िया तोहार भौजाई। आ तोहरे लोगन के मार के नाम सुधार देब सुधार। अपने घर वालन के परेशान कई के तोहरे लोगन के पेटवा नाई भरा कि कान कहाँ से भगवान तोहरे लोगन से हम्मे मिलाई दीन, हम्मे हमरे बिटिया के। तोहरे लोगन के आपन बहिन कहत हम्मे शरम आवत है, शरम। जेकरे हुए तोहरे घतन बहिन, उ करी शरम, ओकर फूटी करम। वाह देवर जी, तू तो शायरी बनाई दिया हो, शायरी। तू तो शायर बन गया, शायर। का कही, का कही दखिनहा बहिनी, देवर जी? हाँ चाची जी, और नहीं तो का, या नहीं तो हमार छोटका नो देवर। अरे हमार दादा हो दादा, अरे हमार दादा, ई बुढ़िया और का का लुकुआ के बैठी हो, का का छुपा के बैठी हमन से। हमन के आँखी में पट्टी बांध के हमरे बिटिया के बियाह करवाई दी दूसरे से, दूसरे बेटहना से। या चाची जी, ऐसन कउनो बात नहीं बाटे, हमार बतिया त सुना चाची जी, हमार बतिया त सुना। एतना कुल करे के बाद भतार काटउ लोग, तोहरे लोगन के लगे अभी बोले कुछ आइयो है, बोले कुछ आइयो है, तोहरे लोगन का कपार हम खून दी, लोढ़ा लइके, लोढ़ा लइके खून दी। नाही, लोढ़ा वोढ़ा उठइबा का करे के है गुड़िया के अम्मा, लाठी हम लाए हन, लाठी मार के भुजड़ी बनाई दे, भुजड़ी इनका लोगन के दिमाग के कपारी के, इनका लोगन का किन किन दिमाग बाटे, लेकिन बड़ा बड़ा सोचत है दूसरे के बर्बाद करे खातिर। अब का करिए बड़की भौजी, जब दिमाग हमन के भगवान दई दिहे हइन, त का करी, कहूँ फेंकी त नाई सकित बाटे भौजी, समझावा इनके लोगन का। का बताई बहिनी, दिमाग त हमरन के बाटे, लेकिन तोहरे लोगन के घतन गलत चीज पे हमरे यूज नाई करित बाटे। तोहरे लोगन के दिमाग है, चलो अच्छी बात है, लेकिन ऐसन जगह यूज करब, ऐसन जगह जहाँ मनई गारी दिए के बजाय तारीफी करई, तारीफी। अरे हमार दादा हो दादा, मानित है भौजी, मानित है, हमन से गलतियाँ भय, लेकिन अब यहाँ गलती के सजाई थोड़ी ना बाटे कि परान खींच लिया हमनी के। तोहरे लोग हुआ कुकुरे कई दुम, जौन कब्बो ना सोझ हुई, आ हुआ टेढ़ मेढ़ के जिलेबी, जिलेबी के मालूम बाटे ना, खाई जात मनई कुच के, लेकिन जिलेबी सजात नहीं सजा। हे गुड़िया का पापा, गुड़िया का पापा, हमरा जिलेबी हुआ, जिलेबी राम दे कब्बो सोझ हुआ वाली पंस नहीं हुआ। सोझ काहे ना होइहैं? जिलेबी जतना सोझ है हमार नंद, एतना सोझ है, एतना सोझ है कि का बताई केतना सोझ है। लेकिन चाचा जी, चाची जी, कहित है आप सबसे, जवन मना कहे तवन करव, I don't care। हमरे दुनो नंद के संगरी, हमरे बूढ़ा के संगरी, ओके बाद तोहरे संगरी का भय, तोहरे बिटिया के संगरी का भय, तोहरे मर्द के संगरी का भय, हमरे घर वाले केउ नहीं दोषी बाटे, सिवाय हैं तीनों जनी के। अरे गुड़िया का पापा, का होई गए दादा, का होई गए? चलो देखा गुड़िया का पापा, ई तो गुड़ियावा चिल्लान बाटी ना। अरे हमार दादा है दादा, हमरा घर परिवार वालन का संगरिया का हुआ था दादा, का हुआ था, कुछ समझ नहीं आवत है। यहाँ गंगाराम के बिटिया के चक्कर में पड़ के अपन घर बर्बाद किहन। आ मोटका घर बर्बाद भय तन बर्बाद है भाई। नहीं, नहीं, हम अपन घर बर्बाद होए से बचाई गए, बस तोरे लोग आपन सोचो आपन। या मोटका बहिनी, काव कही मोटका बहिनी, काव कही? पहिले अपने बिटिया के देखा काहे चिल्लात हई। हम काव कहे नो के माने कौआ। या गुड़िया, गुड़िया। अरे का भइ तुम्हें दादा, का भइ, काहे तू ऐसा सूति गयू दादा? अरे का भइ, वाह, गोहार लागो गोहार, गुड़िया कान का या गिरी गई, गिर मुआ के भले। आग लागइ जाए, ना का इन्हें बतायन कि हम इनका ही दुल्हा हुई, यहाँ तो हमें दिया का बेहोश होइ गई, जैसे ही लागत रहा राक्षस हुई हम राक्षस। का भइ हो, घर के मनइवे कहाँ चला गइन कुल? देखा भी हमार मेहरारू बेहोश होइ गई गिर के, देखा भी है दादा का होइ गए, का इन्हें। गुड़िया, ए गुड़िया, गुड़िया हो, का भा हो गुड़िया, उठा हो। आग लागइ जाए, का हम बताई, हमरे कुछ समझ नाहीं आवत समझ। ए गुड़िया, हमें माफ कियो, तुमसे बिना पूछे तुमसे बियाह कइलियन, लेकिन का करी, एक नजर वाला, पहली नजर वाला, पहली नजर वाला प्यार होइ गए तुमसे। हे गुड़िया, गुड़िया हो, कहाँ है मोटका भौजी? मोटका भौजी, हाँ देखा गुड़िया बेहोश होइ गई मोटका भौजी। अरे हमार दादा, दादा, अरे हमार दादा, हमरे बिटिया का होई गई दादा, का होई गए? जब से इनका घर में आए हैं, तब से यक न यक लाग रहत बाटे कष्ट हमन के ऊपर दादा। या भैया, भैया, हम मानित बाटे तोहार बियाह होई गए हमरे बिटिया से, लेकिन हमार बिटिया तुहे नहीं पसंद करती नहीं। यही के नाते भैया, यही के नाते यहाँ से चला जाओ, चला। देखो मम्मी जी, पापा जी, अब हमार तोहरे बिटिया से बियाह होई गा बाटे, हमरे में कवन खराबी बाटे? जानत बाटू, हमरे माई दादा नीक, हमरे भाई बहिन नीक, देखबू हमरे परिवार वाले नीक है ना, त खुश होई जाबू खुश। और हाँ, तोहरे बिटिया से हम मोहब्बत करीत है, मोहब्बत। तोहर बिटिया मानित है, हम नाई पहिले देखे रही, लेकिन हम पहिले तोहरे बिटिया के देख के पसंद किए हैं पहिले। अच्छा, ये हमार भैया, ऊ हम नाई जानी त कुछ, लेकिन हमार बिटिया सदमा में है, ये वही सदमा में। ये हमार बिटिया रानी, अरे का होई हो, डॉक्टर बुलाओ, डॉक्टर। अरे हमार बच्चा, का होई गई तू? रोवा ना हे गुड़िया के अम्मा, रोवा ना, बस ऊ तनी भर बेहोश होई गए बाटी, बेहोश। बनवारी के जगहिया पे नहीं देख लिए ही के नाते। वैसे दामाद बाबू तू तब नीके बाटे हो, लेकिन तोहरे घर परिवार वाले ना, तोहरे घर परिवार का हम देखे न, ना तुहार हम जानित बाटे तू किए हुआ, कहाँ से हुआ हो। ए चाचा जी, चाची जी, तोहरे लोग जाई के हमरे घर परिवार वालेन के देख लिहा कल। आओ, जाओ, देख लिहा कल हमरे घर परिवार वालेन के ना, मसरफ बैठी तोहरे लोगन के, त अपने गुड़िया के हमरे संगरी पठाया। हाँ बच्चा, ठीक बाटे, तोहर बतिया तो ठीक है, लेकिन हमार बिटिया काहे बेहोश होई गई, काहे? जतना गलतिया बाटे, कुल वही बुढ़िया का बाटे, वही बुढ़िया का है। ये गुड़िया, तू अपने दादी के संगरी आए रही निहाल करे, कमाल कई दियो हमार बिटिया, कमाल। अरे हमार दादा, तोहरे कारण केतना गंगा बहायन। ये गुड़िया का पापा, हेरा ता, हेरा ता तहार अम्मा काहीं घिर्रावत घिर्रावत झोंटा पकड़ के लाई। एतना दिन रही गई इनके घरे, लेकिन हमरे बिटिया संगरी काल से का होई गए? हम पठैया रहन जे घर दुआर देख लिया, तो मैं बहिरव का करत रही, का आई का? ई का होई गए दादा, ई का होई गए? हे, गुड़िया का अम्मा, ई का होई गए चाची जी, गुड़िया का होई गए? ई पूछब का नाई भए? हमरा बिटिया के संगरी का नाई भए? बहुत कुछ होई गए दादा। ए, ई जवन कुल भय बाटे ना, ए बनवारी, कुल तोहरे वजह से भय बाटे, तोहरे कारण। आज दुल्हवा के दरिया तू होता तो हमार बिटिया ऐसे बेहोश नाई होती, बेहोश, जानियो। ये चाचा जी, अम्मा बड़े जने का गलतिया बाटे, बड़े जने कौनो गलती नाई बाटे, जतना गलती बाटे इनके अम्मा के बाटे, जवन तुहे कुछ कहे के बाटे, सुने के बाटे, कुछ हो, कुछ हो, कुल इनके अम्मा के जा कहा, अम्मा के इनके। हाँ, हाँ, बतिया तो ठीक है बाटे, इनके लोगन का कौनो गलतिया नाई बाटे, सरासर गलतिया ई बुढ़िया के बाटे, हमन के ऐसन फसाइस, ऐसन फसाइस कि कबो जाल से बाहरे न निकर पाइबे। हाँ? गुड़िया, हे गुड़िया, उठ जा हो गुड़िया, का होई गई तुहे, उठ जा। भौजी हो, हे बड़की भौजी, देखो तू उठावो, देखो काहे ना उठत हई गुड़िया दादा, देखो भौजी। गजब कई लीला होत बाटे बहिनी लोग, भैया लोग, गजब कई लीला हमरे घर मा। या बहिनी लोग, भैया लोग, गुड़िया के आज बेहोश होए के रहा आज। मना सदमा लग गा सदमा कि बड़े जनक जगहिया पे ई कौन मनई आई गई, कौन मनई। अब बहिनी जवन हुए के रहा तवन होई गए, हुए नी के कह सकत बाटे। कहाँ बड़े जन हमार बूढ़ा, बूढ़ा मनई, आ कहाँ लड़िका अभिन जवान बाटे, तबो ओका देख के बेहोश होई गई। अब बुढ़वा पे पता नहीं कैसे इनका मन लग गए मन। का कहे रे ललकनी, का कहे हम बूढ़ा हयन? ए बहिनी लोग, भैया लोग, आप सब चैनल के सब्सक्राइब कर दियो, वीडियो के लाइक कर दियो, आ वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करेओ। और हाँ, जे जे कमेंट किए है, आपन आपन नाव सुन लियो लास्ट वीडियो में। और नहीं तब का, या बड़े जना तू बूढ़ा ना हया त का जवान हया जवान, तोहरे बराबर तोहर बेटवा होई नकचरान, आ तू जवान बनत बाटे। जा या ललकनौ, ऐसे तू हमें कहबू ऐसे? या बड़े जने, जौन सच्चाई बाटे हम उहे कहित बाटे। तोहरे माई घतन झूठ फूर मिला के नाई बोलित बाटे झूठ फूर। गुड़िया, ए गुड़िया, गुड़िया बहिनिया, का होई गए दादा, तुहे का होई गए? उठ जा गुड़िया, उठ जा, देखा तोहर माई दादा कितना परेशान इन तुहे खरती। ये भौजी, सबसे ज्यादा तो हम परेशान हैं हम। अब कुछ हुए, दुख हुए, सुख हुए, तो हम गुड़िया के संगरी रहब भौजी, संगरी रहब गुड़िया के। कह दिया ना उठ जाए, कह दिया। मने हम का सुनित बाटे, ई लड़िकवा सही में हमरे गुड़िया के बहुत मोहाए लाग बाटे का? हमें तो लागत है ना गुड़िया के अम्मा प्रेम करत बाटे, प्रेम गुड़िया से। चला नीक बाटे, अच्छा बाटे, बनवारी से लाख गुना नीक है। बस हमार गुड़िया, हमार गुड़िया ने अपनाई लिए, हमरे अपनाई लिए, अपनाए दामाद बनाई लिए भाई आपन। उठ जाओ गुड़िया, उठ जाओ, कितना परेशान करबू घरा भरे का, उठ जाओ। ऐसे नहीं उठी है, हमरा ख्याल पानी मारे के परी मुँह पे पानी। उठा के लेके चला खटिया पे सुतावे ना, अब पानी मारा वही मुँह में पानी, तब उठी है, नहीं जानत ना ऐसा पड़ी रही है। हाँ भैया, दखिनाही सही कहत बाटी, लेके चलो, लेके चलो उठावा, और लेके चलो सुतावा खटिया पे, पानी मारा, छींटा मारा, बेहोश होई गई, सदमा लग जाए, सदमा। का करे, सदमा लगबे करी, जो ऐन मौका पे दुल्हवे चेंज होई जाए, चेंज। सपना सजाए रहे दूसरे के संगरी, अब बियाह होई जाए दूसरे के संगरी, तत्ता पड़ गए लेहले पे देहला। गुड़िया, हे गुड़िया, का होई गई तुहे दादा, तू काहे ना जागत बाटिउ? उठ जातिउ गुड़िया, उठ जातिउ। तोहरे मुँह पर हम पनिया के छिटवा मारेन, तबो ना तू उठई जानत हिउ दादा। मने जवान मरद हट्ठा कट्ठा, आ देखा सुन्नर हुअट मरद तोहरे सामने तोहार बाटे, लेकिन तू ही बुढ़वा खरती बेहोश होती, बुढ़वा खरती, दुई लड़िका के बापे खरती। ए गुड़िया, गुड़िया हो, कहते बाटे राम दे उठ जा ना, तोहार माई दादा हम्मै कोसिहैं, हम्मै कहिहैं कि तोहरे कारण हमार बिटिया बेहोश बा बाटी। सासू अम्मा, ए सासू अम्मा, नहीं आवत ही तोहार बिटिया होशी मा। कहाँ है तू, कहाँ है? हे आवा ससुर जी, हे आवा ससुर जी, देखा यह गुड़िया होसात नहीं बाटी। नहीं, ऐसा नहीं हो सकत, नहीं, ऐसा नहीं हो सकत। बनवारी जी हमसे दूर ना जाओ, दूर ना जाओ हमसे बनवारी जी। हे अम्मा, अम्मा रोक बनवारी जी के, रोक अम्मा बनवारी जी का, कहाँ जाती अम्मा छोड़ के, रोक अम्मा, बाबूजी तू रोको, रोको, कहाँ जाती बनवारी जी, कहाँ जात है? गुड़िया, हे गुड़िया, उठा हो। का होई गए हमरे बच्चा के? का होई गए? हे भैया, भैया हो, काहे ना तू डॉक्टर के बुलायो? काहे ना बुलायो डॉक्टर के? मने डॉक्टर बुलावे वाली का बात बाटे? खाली बेहोश है तब बाटी हमार बिटियावा, कौनो बीमारी सीमारी थोड़ी ना भा बाटे गुड़िया के पापा। तू हयो, मने हमारा बिटियावा खटियावा परी ही, हम तनी कौनी के नाई लागत, तनी कौनी के नाई लागत। कान का होई गए गुड़िया के? कान का होई गए? कहा सासू अम्मा, ससुर जी, हम सुन्नर नाई हन का? हमरे मुँह मा गोबर वोबर लाग बाटे या माटी वाटी लाग है या हम करिया कलूटा बाटेन? तोहार बिटिया हम्मै देख के बेहोश होई गई, जैसे राक्षस देख लीस, राक्षस। राम दे, राम दे गुड़िया, तू उठ जा, हम फेरो लबली लगाई ले, फेरो लबली। और गोरहर होई जाब गुड़िया, लेकिन तू उठी जाओ। हे गुड़िया, गुड़िया, उठ जा हमार गुड़िया, उठ जा। हे भैया, टेंशन ना लियो, उठ जाइए हमार बिटिया, उठ जाइए। कान का आवाज ना होई गा बाटे, बेहोश होई गई, बेहोश। वैसे तोहरे में कौनो प्रॉब्लम नहीं बाटे, नीक सूख तो तू हइये हयो, लेकिन हमार बिटियावा ना अटैच होई गए रही बनवारी से, वनहू लतखुअर निकरिन, लतखुअर अपने माई घता। अब हुआ तो बाटे डरामा, हुआ तो बाटे मिलो डरामा। हम तो पहिलवे कहे रहन, हमरे भौजैया के नतिया से बियाहवा कराई दो, गुड़िया का कराई दियो, लेकिन तोहरे लोग मरद मेहरारू मिली के हमरे नतनी के जिंदगी तबाह कई दिहो, तबाह। हे बहिनी लोग, भैया लोग, आप सब चैनल के सब्सक्राइब कई दिहो, वीडियो के लाइक कई दिहो, आ एक ठो कमेंट कई दिहो प्यारा प्यारा। हे, हे झटहिया, हे, हमें ताक, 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 जब से आए रहे यहाँ तोर गलवा बहुत बाजत रहा, हमरे बराबरी करत रहे हमार, हाँ? आज घरी बिटियावा को खटिया पे सुताया बाटे रे, झटहिया हमार ताक तब यहरिया। हा, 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 बुलुका चुअत बाटे, गंगा बहावत हई। हे दादा, बाढ़ आई जाई पूरा गउँवा मा। रोई लियो, रोई लियो, भतार काटा के बिटिया, जतना रोवे खोए वतना रोई लियो। मने हो लियो, ई तोहार बिटिया जवन बाटी ना, होश में नहीं आवे वाली ही जल्दी, काहे कि तोहरे लोग ओकरे संगरिया ई करमवा किहे बाटे। सासू अम्मा बहिन, हम तुहसे बतुआ के मूड मा नाई बाटेन, नाई बाटेन तुहसे बतुआए का मूड मा। नाई ते अब सोच लिहा, सोच, तोहरे संगरी दुर्दशा होई, दुर्दशा। का दुर्दशा होई रे? का दुर्दशा होई? जानत नाई बाटे, हमार बेटउआ हमार बात मानत बाटे। लागत। अब्बा कहि का पिटवाई देबै, हमरे नतनी के जिंदगी तबाह किए बाटे। के नतनिया तोरे जिंदगिया बर्बाद किया है, के तबाह किया बाटे? तुहसे नीक त केउ नाहीं जानत होई हमरे सासू अम्मा। तुहें त हम छोड़े वाली नाहीं हयन, नाहीं पंस होई तुहें छोड़े वाली। बस एक बेरी हमरे बिटियावा का जाग जाए दियो, जाग। सबसे बड़ी गलतिया त तहार बाटा। यह लिया, यह लिया नानी, तोर मैया वैसा है टिया पर वैसे तू बाटिउ। अपने गलती का सजा हमरे थोपत ही, हमरे पे। हम नाहीं हुई, हम नाहीं हुई कसूरवार, तू हुआ, तू। नानी नहीं ता। रुक जाओ चाची जी, चाचा जी, टेंशन ना लियो, टेंशन। रुक जाओ, गुड़िया के एक दवाई खवाई दे, बब्बा होश में आई जाइए, होश में। ये नहीं तो दवाइयो नहीं मिलत बाटे, हेरी था चाचा जी, चाची जी, हेरी तो बाटे। तोरे दोनों जने टेंशन ना लियो, तोरे बिटिया के हमरे कुछ नहीं होई देबै। मानी थे हमरे घरे आई तब प्रॉब्लम नहीं बा बाटे, लेकिन हमरे कुछ नहीं होई देबै कुछ। अरे हमार बच्चा, एमा तोहार कौनो गलती नहीं बाटे, तोहार नहीं गलतिया बाटे हमार हीरवा। कुल गलतिया तोहरा बूढ़ा का बाटे, एमा जो हम मिली जइहैं, मिली ना, तो उन्हें और बजाइब हम बैंड बाजा घतन और बजाइब। हमरे बिटिया के जिंदगी तबाह कई दी, जिंदगी। भतार काटे के जब बियाह नहीं करे के रहा, त का करे के, का करे के आई के ताकी झाकी कई दीही। हमार चाची जी, हमरे बूढ़ा के आदत है, ऐसे आदत। आ हमरे बेबस रहन चाची जी, नाहीं बताए पाएन आप सबसे, गलतिया त हमरन का बाटे, हमरन का। नहीं, नहीं, हमार हीरवा, हमा मालूम बाटे, तोहरे लोगन के नाहीं गलतिया होई, उ बुढ़िया तोहरे लोगन के ब्लैकमेल करत रही होई, ब्लैकमेल। का भा रे दखिनाही, का भा, मिला नहीं तोका दवाइया बही? ये जीजी, हेरित बाटा, हेरित। जीजी हो, का बताई हमहू, ई में घौचे पौचे पूरा दवाई रखा बाटे, का हेरी, ई में कैसे हेरी? हेरित बाटे, अब मिल जाए त नीके बाटे। हाँ? अब दवाई अबाई हेरे कौनो फायदा नहीं बाटे, कौनो फायदा नहीं बाटे दवाई अबाई हेरे। हे गुड़ियावा के अम्मा हे, नगिनिया, नगिनिया रे, तहीं डसे है हमरे नतिनिया का, तहीं डसे है। तनिक भर चुप नहीं रह सकत है का? आय, तोरे मुंह में हम टेप लगाई दी, टेप। हाँ, नहीं तो गरियावा नहीं चाहिए था, क्या मतलब ही नहीं बाटे, तू कुछ छौ काबू कुछ छौ। चुपाई मारी का जहाँ ठाढ़ हयू, वहीं ठाढ़ रह्यो। हमरे बारे में, हमरे बिटिया के बारे में, हमरे मर्द के बारे में कुछ बोलियो नहीं, अंट संट नहीं, जानत नहीं यू। तोहरे झोंटा उखाड़ब। तू ही हुआ यहाँ कुल, यहाँ कुल के कारनामा के जिम्मेदार तू ही हुआ। ए हे हे, दूसरे के लहखड़िया सगुन देखावे, आपन पिछवाड़ा कुकुर से नचावे, उहे वाली बाटा। हे, ए चाची जी, खाली एक बेरी कहो, एक बेरी कहो, अब ये सुई कोच दी तोहरे बूढ़ा के पिछवाड़ा मा। बहुत पिछवाड़ा कुकुर नचावे के मन कहत बाटे। मने हो लियो, नतनी बेहोश परी ओकर चिंता नहीं बाटे। बस एक दूसरे पे खाली इल्जाम पे इल्जाम लगावत चली जात बाटे। जहाँ तक हम जानित बाटे, ए बूढ़ा टूढ़ा, तोहरे बाटे गलतिया कुल तोहरे। हे, काव कही हो ललकनू, काव कही हमार गलती बाटे? हमार का गलती बाटे? तोरा बुढ़िया के गलती बाटे, बुढ़िया का। हमार बुढ़िया जाए भाड़ मा, आ तुहू जाओ भाड़ मा, जानियो? काहे जाई झाड़ मा, काहे जाई झाड़ मा? तोर बुढ़िया जाए झाड़ मा, हम नाई जाबे, नाई। या ललकनी देख, देख फालतू का बकवास हमसे ना किए जाने। अरे ललका जीजी, उनके मुँहे ना लगा, जानत हयू ना, उल्टा सुनिए वहाँ उल्टा, सीधा बोलबू त उल्टा सुनिए, ये सब बढ़िया बोलबे ना करउ। ये दखिनाही ते उ कुल छोड़, ते पहिले दबैया ढूंढ दबैया, नहीं जानत नहीं बाटे, अगर गुड़ियावा के कुछ होई जाई ना, त नई नवेली दुलहिन हो चुड़ैल बनि के इहाँ भटकी, हमनी के परेशान करी, परेशान। ए जीजी, कउनो बात नहीं, परेशान करिए त हम जोगी जयपाल के बुलाई लेबे, जोगी जयपाल के, जानी जीजी। हाँ, इतना बड़े बड़े के हम जानित बाटे तांत्रिक बाबा के। अरे हमार दादा, दादा। हैं? हम ऐसे यहाँ सूती त काहे बाटे दादा? हैं? आओ, हमार बियाहवा कैसे भा बाटे? बनवारी भा बाटे या केहू और से भा बाटे? नहीं, नहीं, हमरे ख्याल केहू और से हमार बियाहवा होई गा है। काहे कि दुल्हवा के दरिया पर हम बनवारी के नाई देखे रहे, नाई, कउनो और बेटाना के देखे रहे हैं। ऐसन कैसे होई सकत बाटे? कैसे होई सकत बाटे ऐसे? जाइत बाटे, जाइत बाटे अपने सास से पूछे, सास से। कहाँ है हमार सास? सासू अम्मा, ए हमार सासू अम्मा, कहाँ है हो? आग लगाई जाए, बेहोश हम पड़ी रहियन कि सब पड़ा रहा, कहाँ गइन सब, कई सब कहाँ गइन दादा? मने बियाह हमार भा बाटे, नई नवेली दुलहिन हम होई, अब गायब बाटिन घर के घर, हम छोड़, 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 छोड़। मम्मी, ए मम्मी पापा, कहाँ है बनवारी जी? कहाँ है ये हमार सासू अम्मा? आग लगाई जाए, हमही के जाए के परी देखे, कहाँ है सब कई सब जाने। का बहिनी गुड़िया, होसाई गई हो, होसाई गई? हाँ, हम तो होसाई गएन, लेकिन घरा भर कहाँ गायब बाटिन? केउ बिलगात नाई बाटई दादा। जब तू होसाई गा बाटिउ, त जाइत बाटई जीजी के बताई दे, तोरे माई दादा के बताई देबै, सबका बताई देबै कि तू ठीक ठाक होई गई, सब परेशान हैं तू। बाटिउ ठीक ठाक। वैसे एक बात बताई बहिनी गुड़िया, तू जब बेहोश भई रही तो सबसे ज्यादा रोए बाटिन तोहार दुल्हा। अपने दुल्हा के ना पसंद किया, पसंद, नापसंद ना किया बहिनी, नहीं जानत नहीं बाटिउ। ऐसन लड़िका ना किस्मत से मिलत बाटिन। हाँ, हाँ, दुल्हा हमार हुए, लाइन तू मारत बाटिउ। राय देव राय, मटकना का कम रही, बनवारी जी पे लाइनिया मारत रही, क्या तू मरबू लाइन? जा हमार बहिनी गुड़िया, हमरे वीरेंद्र घतन के सुन्नर होई ना पाई कबो। हमरे वीरेंद्र में क्यों लागी? हम दूसरे मर्द पे काहे लाइन मारे जाई? तू अपने मर्द के बस सम्हारो, सम्हारो जानियो। वैसे बात बहुत भय, ठीक बाटे, अब तू आराम करा, हम जाइत बाटे घर भरे के बताई दी तो बताए कि तू उठ गया बाटी। घर भरे में मार बलबा होई गया बाटे, बलबा तू है लइका, दंगा पसार के घर बनी गया बाटे, जरी घरा। लेकिन हमहू चलब तोरे संगरिया में। अब भागा वाला भाई सबका परेशान करबे आयु, अब ऐसे सब परेशान रही तुहे करती। अबहिन घर का मामला निपट जाई दिया, तो सूती रहो सूती, बस ज्यादा देर तक नहीं, आधा घंटा तक सूती रहो, आधा घंटा तक। ओके बाद अब तोहार दुल्हा खुदे अइहैं तुहे उठावे, ठीक बाटे? हम पठाई थे तोहरे दुल्हा के, ठीक है? हाँ ठीक है, तू आज हमरे लिए बहुत नीक बनत बाटी कान कहे, वैसे तोहरी रवैया हमें बड़ा नीक लगा। ठीक बाटे, जाई के हमरे दुल्हा के पठाई दियो, पठाए। ए बहिनी, तोहार बिहेवियर वहाँ समय अजीबे रहा, ई के नाते हमरा अजीबे बनी रहन, नहीं त हमरे बेकार नहीं बाटेन, जानियो। अब ठीक बाटे, तू आराम करा, हम जाइत बाटे। अगर कुछ चाहिए वही ना, तो अपने दखिनहा भौजी के बोलाए लिया, बोलाए। हाँ, ठीक बाटे, ठीक। का होत बाटे, हमरा त कुछ समझ नहीं आवत है। ई दखिनाही रही, दखिनाही, जौन हमेशा हमें रेरियावत रही, टेरियावत रही, हमेशा हमें देखे अघात रही। आज त बड़े प्यार से बोल बतुआ गए बाटी, कौन कारण बाटे? या बहिनी लोग, भैया लोग, आप सब चैनल का सब्सक्राइब कर लिया, वीडियो का लाइक कर दिया और कमेंट कर दिया बहिनी लोग, प्यारा प्यारा। अरे हमार मैया हो मैया। अरे हमार दादा, अरे हमार दादा, भुवनवा फोड़ दिही। अरे हमार माई, टुटला हवा हथवा फिर से तोड़ दिही। सही कहा बाटे, जकरा घर में बूढ़ रहथिन, या तो ओकर घर बनी जात बाटे, या तो बिलाई जात बाटे। तोहरे दूनो बूढ़िन के वजह से हमरे बिटिया के घर बर्बाद होइगा, बर्बाद। बिलाई गई हमार बिटिया, हमन के तोहरे लोग तबाह कई दिहु है, तबाह। तोहरे दूनो जनी के तो हम इतने आसानी से नाई छोड़े वाली हयन। जान ले ले अब जान, भले जेली में जा चक्की पीसे के परी चक्की हम्मा। ते हम्मा काहे मारत है हे? पतोहिया रे, ते हम्मा काहे मारत है? हमार कौन गलतिया बाटे? कौन गलतिया बाटे हमार? इहे कुल बोल बोल, हमार कौन गलतिया बाटे, हमार कौन गलतिया बाटे? बूढ़ा तू हमार कपार खाई हुए, कपार। तुहे मार दिया बे, मार के आज वाला आर दिया बे, जानी जाया। दुनिया में केहू के दम नाई बाटे कि हम्मे केहू रोक ली आज। आज हम एक ठू पतोह होई का नाई तोहे मारी थे, एक ठू माई होई का मारी थे, माई। हमरे बिटिया के तोहरे लोग बर्बाद कई दियो है, बर्बाद। हाँ, हम कहाँ सोचे रहन अपने बिटिया के आबाद करे के, कहाँ तोहरे लोग कई दियो है बर्बाद। तोहरे लोगन के हम इतने आसानी से छोड़ दिया भाई, जाए दिया भाई, कौनो कीमत पे नाई। पटक पटक मारब, झटक झटक मारब, लेकिन अच्छा खूब मारब। मारब, मारब, आज पीट पीट तोहरे लोगन का बहाई दिया भाई। तोहार तो खाली हथवे गोड़वे तूरे रहन बुढ़ऊ टूढ़ऊ, अब की गटैया तूर देबा गटैया। अबहिन तो पलस्तरवा हथवा पे लाग बाटे, गोड़वा पे लाग बाटे, अब की कमरिया पे लागी करिहैं अब तोहरे, अब गटैया पे लागी। हाँ, मार, मार पतोहिया, और मारे हाँ बुढ़िया के, ई बुढ़िया के कारण तो तोरे बिटिया के हमरे नतनी के जिंदगी तबाह भय बाटे। हाँ, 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 तुहे थोड़ी ना छोड़ब, मसका लगाए पइबू हमें मसका। आज हम तोहार पतोहा नाई होई, आज क्या होई तुहे मालूम बाटे। हे मेहरारू हमार, हे गुड़िया का अम्मा, छोड़ दियो, छोड़ दियो, ना मारब नहीं, तुहे जेली में जाए के परी हमार मेहरारू। हे सासू अम्मा, सासू अम्मा, हाँ, अरे मानित बाटे गलतिया भय बाटे इनके लोगन से, लेकिन इतना हैंडसम, इतना नीक सुख तुहे दामाद मिला और काव चाही? भैया तू नीक हया, ओमा हमें कौनो प्रॉब्लम नहीं बाटे, लेकिन ये बुढ़ियन के कारण हमरे बिटिया के जिंदगी तबाह भा बाटे, तबाह। इन्हन के तो हम छोड़े वाली नहीं हयन। ए चाची जी, चाची जी हो, ए दुनिया काहे पीटत है इनका लोगन का, काहे दादा? मने नहारी पानी तू तो मार के दई दिया इनका लोगन के, मारी के। हे चाची जी ना मारो, ना मारो चाची जी ना, हमरे सासू अम्मा कचूमर बनी जाई, कचूमर। अबहिन तो भर भर बाटा हथवे गोड़ा खाली टूटा है। कचूमर काहे? फलूदा बनवाई दे भतार काटो लोगे, फलूदा बनवाई दे, आ पी ले बनवाई के फलूदा। मने हो लियो नानी लोगन के हमें बचावे के चाही, बचावे, त और कचूमर आ फलूदा बतवावत हई। सबसे पहिले चाची जी हमरा बूढ़ा के मार के दूसर का गोड़वा तोड़ तूर दे दूसर का, ये बहुत कूदत है, ये गोड़े लइके, लंगड़े लंगड़े बन चलत है। सही कह्या पतोहिया, सही कह्या, ये बूढ़ा तो मार खाए लायक काम करबै की है, एतना नीक काम ये करत ही, एतना नीक काम ना कि जिंदगी में मनई इनके मुहारे पे झाँके ना आई झाँके। तुहसे बुढ़ऊ टुढ़ऊ हमार रिश्ता नाता खत्म, एकदम खत्म। अब हमरे बिटिया के होइगा बाटे दूसरे से बियाह। हाँ, उ लड़िकवा के जान बूझ लेबे हमरे, अपने बिटिया के पठाई देब ओकरे संगरी। लेकिन तू जौन 50 लाख रुपया लिहिउ है, दियो, निकारव जल्दी से निकारव, निकारव नगदे, निकारव नगदे। हाँ पतोहिया, हाँ सही कहत बाटे, मांग ले, मांग ले 50 लाख रुपया, आ ना दिया ना तो पाँच लात, पाँच लात यहाँ गोड़वा मार, आ 25 लात वहाँ गोड़वा मार, जौन निमन का बाटे, आ जौन बचा कुचा वही भुभुनवा मार, भुभुनवा पे। हे चाची जी, सबसे पहिले अपने बूढ़ा के काटब तो काट अपने बूढ़ा का, तोहरे बूढ़ा के कारण तोहरे बिटिया के संगरी ई भय बाटे। हमें तो अते पते नहीं रहा कि बनवारी से बियाह हुआ था तोहरे बिटिया का, लेकिन ये बूढ़ा कुल जानत रही कुल, लेकिन छानबीन करे के बजाय ऊंचा सुनत रही, खाली ऊंचा। का पूछा, का पूछा हे? पोछा लगावे आ बाटू हमार नानी, पोछा लगावे आ बाटू। तोहरे लोग तो औरे बाटू, मने देखा थी पोछा तो हमार पतोहिया हमरे पूरे देहिया के लगाए भई। अब तोहरे लगन के असरी लागे वाला बाटे, तोहरे लगन के। हाँ, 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 अपन देखो अपन, हमन के ना टेंशन लियो, हमरे जहाँ हयन नीक सुख हयन, तोहरे लगन के कारण आज ई हालत है घरा का। सासू अम्मा, राम दे किरिया खा कहित है, तोहरे बिटिया का हम खुश रखब, हमेशा खुश रखब। सासू अम्मा, छोड़ दे इनका लोगन के, छोड़ दियो, नहीं जानत नहीं बाटी। हम अपने बियाहे कई दिने अपने सास के जेली में नहीं देखे चाहित बाटे, दादा नहीं देखे चाहित बाटे। ए बेटा, जब तू एतना कहत बाटे हो ना, तो हम छोड़ तो दियबा, इनका लोगन के छोड़ दियबा, लेकिन इनका लोगन के जिंदगिया से हथवा धोवे के पड़ी पहिले। आ तो खाना खाए से पहिले हाथ तो धोवे के चाही। क्या कहत बाटे, नहीं धोवे के चाही? कीटाणु हती नाथवा में, कीटाणु जानियो, अनपढ़ गवार कहूँ के। अरे हमार दादा है दादा। जा हमार बड़की जीजी, यहाँ बुढ़िया कुछ नहीं हुए वाला बाटे कुछ। हाँ नहीं तो जीजी हौ ई ऊंचा नहीं, महाभारी ऊंचा सुनत बाटी, एकदम रद्दे बाटी रद्दे। ये हमार ललका जीजी, यहाँ बुढ़िया से हम जब बतुआए लगी थे ना, तो हमरे दिमाग के दही होई जात है दही। हाँ, अरे हमारी जीजी का बताई, वही दिन तो हमार मूड़ धई लेत बाटे, बहुत पिरात है बहुत। अही त बाटे पतोहिया, अपने बुढ़वा के जौन स्वर्गे त और बुढ़वा पहुँची गा बाटे स्वर्गे। वही देखत होई तोर बुढ़वा, कहत होई, देखा हमरे बुढ़िया कैसे मारत है हमार पतोहिया, देखा ठेस पहुँचत होई तोरे बुढ़वा के जियरा पे। अच्छा, तोहार हरकतिया जान के ना हमार बुढ़वा तोहरे ऊपर थू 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 करी जानियो। हाँ, नहीं तो। या समधन, समधन हो, तू हमें छोड़ दिया, छोड़, हम तुम्हें टाफी दियब, टाफी। सबसे पहिले गोड़े गिर के तू हमरे बिटिया से मांगो माफी, तब दिया हम माई टाफी। अब नहीं तो लाठी मारब चार हम, चार घुमड़ैया खाए के मुंह भर खाबू माटी। वाह, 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 क्या शायरी है रे पतैया। अरे कौना है रे? हथवा टूटा बाटे, गोड़वा टूटा बाटे, कैसे खाई खानवा, कैसे खाई ए चंपा कलिया, बसंतिया रे? कम से कम भतार काटो लोग मुँह में निवलवा तो डार दियो हमरे। हाय आग लगाई जाए, तोहार हाथ टूटा त टूटा, हमारा हाथ टूटी गए। आज तक हमार पतोहिया हम्मै उंगरी नाई छुआए रही, हम तो जानी सोझ गाय हुए गाय, लेकिन ई तो साँड़ निकरिस दादा, साँड़, उहे छुट्टल साँड़। हे रूपमती, रूपमती हव, तोहरा ही कारण कुल भय बाटे, भला भय तोहरा ही कारण। तू ही दुल्हा अदला बदला किहे बाटिउ। अगर बनवारी से बियाहवा कराई देतिउ, कराए ना, तब आज तुहू सही सलामत होतिउ, आ हमहू होतेन। अब का करे जाई हमार, हमार हलतिया देखत ही, मुड़वा फूटा बाटे, हथवा टूटा बाटे, गोड़वा टूटा बाटे। अब हम्मै के का कुछ कही? केतना दोष हम्मै दी? मारी के कुल चीजें तो अब हमरे निकरी गई निकर। अरे रूपमती, हमहू नाई खाए पाइत बाटे खनवा हो बनवारी के अम्मा। कैसे खाई बनवारी के अम्मा, कैसे खाई? देखो, दहिने हथवा मारी के तूर दिया ही हमार पतोहिया, दहिने हथवा। अब का होई बनवारी के अम्मा, का होई? का होई का? जवन होई तवन देखा जाई अउरी का। अबहिन त भूखे मरव। हाँ, ना दुखे सुखे बिटिया बिलगाती, ना पतोहिया बिलगात हई। केउ के माने केउ नाई देखात, जैसे हम पिचात होई, राक्षस होई, डाइन होई, डाइन। एमा त कौनो शक नाई है, तू डाइन होबे करो, जौन अपने घर परिवार वालन के खून चूसत हयू। लेकिन हम तो सीधी सादी सास रहेन, सास दादी रहेन, पता नाहीं ओकरे दिमगवा में का चला कि हमार पतोहिया जौन है, मारि के हम्मै तो पटक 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 दिही। मार मुंगरवे मुंगरा, मुंगरवे मुंगरा, यस मारिस कि दिया भर सार दिहिस। आ देखा, ये खाना परुवस परुवस कुल भाग गया बाटी, भागी। मने खवावे का नाई चाही, जे जानत ही हथवा ददहिल बाटे। मोटकी पतोहिया, ए मोटकी पतोहिया, कहाँ है रे, कहाँ है? तै त तनी भर दया खाई जा अपने बुढ़िया पे, खाई जा दया। बिटिया टिटिया त बिलगात नाई है। सही कहा बाटे, सही। जब आई जात बाटे मजबूरी ना बूढ़ा बूढ़ा क लगे, तब न पतोह काम आवत है न बिटिया। हे बहिनी, मजबूरी आ नाई बाटे, तू लाए बाटियो बहिनी, लाए बाटियो। अब कौने मुँह लगाई तू पतोहियन के बलावत आयु? पतोहिया अइहैं त तुहैं ताना मरिहैं, बेशरम होत रहिउ का, बेशरम होत रहिउ जैसा। चुप रहती गुड़िया कई दादी, तू आयु, अब कौने हक से बोलत आयु? अब गुड़िया के नाई बियाह हमरे घर में भय बाटे, पता नाई कहाँ गुड़िया के बियाह होइगा बाटे, पता नाई। तो अब हम्मै तू बोलव डांटव ना, अब तू हम्मै डांटे कौनो हक नाई बाटे। का भई सासू अम्मा, का भई दादा, काहे तू चिल्लात बाटियो? मने जैसा न थई का कहत हुए? अरे दर्द के मारे कारित बाटै, कारित, कराइत बाटै। अब देखई है, हमार कार सुनि के तबउ तू भतारी काटव नाई पिघलिउ, तोहार दिल हुए या पत्थर। दिल त तोरे लगे नाई बाटे अम्मा, दूसरा पे इल्जाम ना धर दूसरे पे। जते उहै मेर बाटे, त हमरे मेहररुआ का ते कहत बाटे, हमरे मेहररुआ का है? हमार मोटकी मेहररुआ नीक बाटी नीक। ए झिनकू के अम्मा, तू टेंशन ना लियो, हम हयन तुहैं सपोर्ट करे खातिर हयन। हाँ, अब अपने अम्मा के बात हम नाई माने वाला बाटेन, नाई त गिल्ली माटी झुर्री में जाब, झुर्री माटी से गिल्ली में जाब। सही कहो झिनकू के पापा, सही कहो। हे झिनकू के पापा, हम तोहार साथ अब जिंदगिया भर नाई छोड़ब। अब तू अपने माई कहे पे ना चलो, नाई त हमन के घर आबाद बाटे, बर्बाद होई जाई। बर्बाद हुआ त टाइम नाई लागी झिनकू के पापा, टाइम नाई लागी। चाहे हमरे लगे रुपया रहे, चाहे ना रहे, हम खुश बाटेन, हमरे दुई ठो लड़के बाटिन, हमार मनसेधू हमरे साथे बाटिन, और हम्मै का चाही? का झिनकुआ के पापा, झिनकुआ के लगे फोन लगा के बतुआने आई तू? बतुआनन फोन लगा के बतुआनन, कहत रहिन पापा आवे वाला बाटेन, आवे वाला, टेंशन ना लियो पापा, जल्दिए अइबे। हम कहेन का अइबे, कौन अगाह बाटे, अब कमाओ ही गर्मी में आए घरे तपबो, कौन फायदा बाटे घरे आवे का? का कहे बाटे तोरे लोग, का कहे बाटे? लागत हम ऊंचा सुन लिया बाटे, ऊंचा। आय, ऊंचा सुने बाटे ना, तोरे लोग मरद मेहरारू थोड़ी ना हुआ, हम ऊंचा ढेर सुने लाग बाटे, लागत है। ये बहनी लोग, भैया लोग, बाबू लोग, आप सब चैनल के सब्सक्राइब कर दिया जावा जाए, वीडियो के लाइक कर दिया जावा जाए, और हाँ, वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करा जावा जाए। अरे हमार दादा हो दादा, अरे हमार दादा, गुड़ियावा के अम्मा। अरे हमरे गुड़ियावा के बाऊ, का बताई तुहैं, हमरे कनवा पर त यकीन नाई हम्मै हुअत, नाई हुअत बाटे यकीन। हमरे अक्का पगलान रहेन, अपने बिटिया के बियाह एक ठू ऐसन मनइन से करावे जात रहेन, जवन दू तीन लड़िका के बाप बाटे, एक ठो ओकरे मेहरारू बाटी। अनर्थ, अनर्थ हुआ से बच गए दादा, अनर्थ हुआ से बच गए। अच्छा भय, अच्छा भय, कम से कम दुल्हवा चेंज होई गया, हमरे बिटिया के जिंदगी है तो बची गए। अरे जब बियाहवा दूसरे से होई गए रहा, त दू चार दिन अट्ट कई देती तोहरे लोग। हाँ, कम से कम मेहमान में घर चला जातीन, त हम्मै दू चार बात, दू चार लात और न खाए के परत। तोहरे लोग जानबूझ के ऐसन करत हो ना, जानबूझ के, ताकि मैं कुटवाई सका। आग लगाई जाए सासू अम्मा, हमरे मरद मेहरारू होई, तब काहे हमरे देखावटी करबे? आ देखावा करे से का मिले वाला बाटे? देखावे वखावे वाला सिस्टम गलत है, गलत। हाँ, ये सासू अम्मा, तुहू है मरद मेहरारू का प्यार देखे नहीं सधाती हो। धोखा भय बाटे, धोखा भय बाटे, बहुत बड़ा धोखा भय बाटे, हे हमार राम। यतना बड़ा धोखा तो आज से पहिले जिंदगी में हम्मै केउ ना खवाए पाए। ये हम्मै धोखा दिही, धोखा। बड़की मम्मी, बड़का पापा। कहाँ जात है बाबूजी, कहाँ जात है भागत भागत? कहाँ जाबे मर्दे सामी, तू आया? हाँ नाही तब, ये नहीं कल्लू जो नहीं बुला के लइके आइने कान का करे खरती। या बड़के पापा, बड़के पापा, हम कही तो बाटा ले चला चौराहा चाय वा पियाई लावा बड़के पापा। बड़की मम्मी तू बताई दे बड़के पापा से चले समोसा मोसा खवाए लावा। का रे गुड़ियावा का अम्मा, कई दिन इनके घरे रहा गवा गए रहा हमरे, कई दिन बताओ तब। एक महीना ले नक चराई जात बाटे गुड़ियावा के बाऊ, एक महीना ले। अरे उहइ तउ, एक महीना ले नकचराई जात बाटे, लेकिन यह घरी का मनइन के असलियत हमरे नाई जान पायन। केतना, केतना एन्हरे दादा मिस्टीरियस बाटी। अरे बाप रे, हम समझ नाई पइबे, नाई समझ पइबे, हमार कपार फाटी जाई, कहाँ हम चला जाई? त हमार अम्मा कैसे समझ पउती, जतना दिन में हमरे ना कुछ समझ पायन। तू झूठा मार के अम्मा क हथवा गोड़वा तूर दिहु हा। ए गुड़िया के पापा, गुड़िया के पापा हो, जतना भा बाटे मिस्टेक, कुल ई बुढ़िया के वजह से भा बाटे। ई के मारो गंगाराम के बिटिया के, मारो, अच्छा खूब मारो, पटक पटक मारो, पीट पीट मारो, एतना मारो, एतना मारो ना कि देही में की गर्दा निकाल झार दियो झार। अब केतना मारबू, कवन मेरी के मार, अबहिन तक मार के दहिया तौ दिहे बाटी उसार। त घरा घरा मिल के धोखा देत रहे, धोखा नहीं, तोहरे घर भरे के ना जेली में डारी के चक्की पिसवायन, त हमहू गुड़िया के बाप नाई जाने। अरे हमार दादा का तो हमरे बिटिया के बियाह नाई भय, नाई भा हमरे बिटिया के बियाह, नाई तो हमरे बिटिया के जिंदगी तबाह होइ जात है। अरे हमार बाप हम समझ काहे न पायन? हमन का कौनो गलती नाई बाटे, गलतिया तोहार बाटे, जौन हमरे बुढ़िया के चक्कर में आई गयो तोरे लोग। ई बुढ़िया हमार नागिन हुआ, घर भरे के डस लिए थी, तो तोरे लोग तो फिर भी बाइली हुआ, बाइली। हमरे घर भरेन का केहू के ना गलतिया बाटे। सबसे बड़ी नगिनिया ई हमार बुढ़िया हुआ है, मार के हथवा गोड़वा तूरे हो और मारो, मार के परान जा खींच लिया, बता मना नाई करबे। ऐसन बात बाटे, त कहा बनवारी बाबू, तुहैं त बताई दिया करा कि घर क तू बड़ा बेटवा हुआ, आ तोहर बियाह शादी बा बाटा लड़के पर के हईन, तू त हमरे गुड़िया से बियाह करे चाहत रहे नहीं? हे चाचा, के चाहत रहा तोहरे गुड़िया से बियाह करे? हम तब नाई चाहत रहे हमरे बिटिया समानी मन से बियाह करतन, बियाह भले से एक दिन भागे के परत दुल्हवा बने बने। ए चाचा जी, जानत नाई बाट्यो, ई कुल करावत रही हमार माई, हमार माई ब्लैकमेल कई के हम ब्लैकमेल कहत रही, अगर बतैबा अपने मेहरारू से, बतैबा केहू से, त मार के तोहार भूभुन फोड़ देबे, भूभुन। और ठहर गए रही महतारी, यही के नाते बतिया माने के परत रहा। शुक्र मनावा हमरे मेहरारू के, जौन तोहरे बिटिया के और तोहरे लोगन के बर्बाद हुआ से बचाई लिहे बाटी, नाई तोहरे लोग झलते जिंदगी भर झलते। ऐसन कौनो बात नाई बाटे, ऐसन कौनो बात नाई बाटे। ई मोटकी मेहरारुआ जौन आई ना, हमरा बड़के बेटवा के मेहरारू, बनवारी के मेहरारू नाई है, बनवारी के मेहरारू। अरे, या बता, झूठ ना बोल रहे, या गंगाराम का बिटिया, अब बता, झूठ ना बोल। मने उ बनवरिया का मेहरारुआ ना हुआ, त केकर मेहरारू है? कहाँ तोरे और बड़ा बेटवा बाटे रे? कहाँ बाटे तोरे बड़ा बेटवा? आग लाग जाए तोहरे मुँहे लगा, बेकार बाटे। कल्लू बेटा, चलो हम तुम्हें समोसा खवा के सही कहो बाबा, चलो हमें समोसा खवाए लाओ हे बाबा, चलो तो। ऐसन मेर का ई बुढ़िया ही कि जौने घर में आग लागी त पानी के जगह पेट्रोल छिड़के लागी, पेट्रोल। ए झिनकू के पापा, इनका लोगन के बात कही सुनत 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 हमार कपार पिराए लाग, झिनकू के पापा, कपार पिराए लाग। चला तनी तेल रख दिया त मुड़वा पे, त चला उता। हाँ, सही कही हमार मेहरारू, तू ही तब झेलियो है टिटी मामा पूरा घरा में हमरे माई के कारण। चला, चला, तार हम मूड़ दबाई देबै आज तेल लगाई के, हिमगंगा लगाई दी, या जगत लगाई दी, या नवरतन लगाई दी। चला, चला, कौनो भी तेल लगाई के सार दिया बा। हम तो कहित बाटा कड़ुआ तेल लगा के सार दी मुड़वा। चला। सारे के नाई बाटे, मने बरवा उखरवा का दबावे के बाटे, दबावे के। ये झिनकू के पापा, चला ना, हम बेहोश होई जाब। अरे हमार माई हमरे चक्कर आवत बाटे, चक्कर। चला झिनकू के पापा, चला ना, हम बेहोश होई जाब अब्बा। हाँ, ठीक बाटे, ठीक। चल, चल दादा, चल, नहीं सही में बेहोश होई जाबे ते, चल। हाँ, तो अब बोलो, अब तो जवाब दियो, दियो जवाब हम्मे। मने तू कवन कवन खेला खेलत ही, कवन कवन खेला, हम्मे बतावो तो। कवन खेला, कवन खेली था हमार भैया? खेला वाला हम नाई खेलित बाटे। मने हम्मे खेल पसंद है ना है, पसंद है, तो हम का खेलब का? अरे झूठा, झूठनिया, तोहरे कारण हमहू पीट गए अपने पतैया के हाथे। कब हमार बार एक ठो नाई तूरे रही, आज हाथ तूर दीस हाथ। क्या कारण? तोहरिया कारण। अउ तू अबहिना शरीफ बनत ही, शरीफुन्निसा बनत हई। का बताई गुड़िया कई दादी, हम झूठ नाई बोली तो झूठ तो हमार पतैया बोल के गई। ये समधी जी समधन, काहे तोहरे लोग हमार बतिया ना मानत हो? हम झूठी नाई है ना। मना लागत बाटे गुड़िया कई पापा, ये नहीं सबक सिखावे परी सबक। कहा नहीं बाटे, लाते के भूत बाती से कहाँ माने वाला बाटी नी कहाँ। रुकी जाओ, रुकी जाओ, आज तुहे लाते से हम मनइबे। तू लाते के भूत हुआ ना, लाते का, तो लात खाबू तू आज। आज ना रही बात, ना बाजी बांसुरी, ये तो टुटला गोड़ आज हम उखाड़ देब, जड़िए से उखाड़ देब, जड़िए से। हाँ, नहीं तो बहुत तू, बहुत तू हमनी का सताई लियो, बहुत तू हमनी का पढ़ना पढ़ाई लियो। अब पढ़ना हमरे पढ़ाइब। देखाइत बाटे, देखाइत बाटे हमरा कि कौने खेत क मुरई हुई। अरे रे रे, अरे रे रे, गुड़िया का अम्मा, ई का करत हो गुड़िया का अम्मा? हथवा गोड़ा तूरी भा कम है का? अरे गुड़िया का अम्मा, माफ कइ देव, माफ कइ देव गुड़िया का अम्मा। नहीं गुड़िया का अम्मा, छोड़ब ना। आज एतना जोर इनका गोड़ मरोड़ब, एतना जोर मरोड़ब कि चीख निकरी जाए, पूरा गांव टोला मोहल्ला वाले सुनइया निकल चीख। नहीं दादा नहीं, ऐसन ना करो, ऐसन ना करो, तोहरे लोग हमरे संगरी गलत करत हो, गलत। मने तोहरे लोगन का का लागत बाटे, यस कहि के तोहरे लोग नीक करत हो, नीक। अच्छा, हम बेकार करी थे, आ तू भतार काटा ठगिनिया, का किया बाटिउ, का किया बाटिउ ठगिनिया दलिद्दरिनिया, का किया बाटिउ तू, हाँ? तू हमरे बिटिया का नरगे ढकेलत रही, नरगे। इतना दिन से हमरे घर में रहिउ, कहाँ हमरा तुहे नरगे ढकेले बाटे ने? आय, खाइउ, पीयू, ऐसा आराम से रही, ऐसा तार बिटिया जिंदगी भर रहती। लेकिन हमार बिटिया के बियाह नहीं होता है, धब्बा होता है, धब्बा। हाँ, नहीं तो केहू के सौतेली महतारी बन जाती, केहू के सौतीन बन जाती और केहू के दुआल मेहरारू। तोहरे लोगन का का लागत बाटे, घर भर होशियार बाटे, बर्बाद करब, बर्बाद करब, एक एक कई के सबके बर्बाद करब। कस का मरोड़ा, कस का गोड़वा, ताकि इनका चीख डरियाई जाए। ले आओ। हे, हे, ना रे बाबा, ना रे बाबा, झिनकू के पापा, पिरात बाटे मुड़वा हो। हमें मालूम बाटे मटकना, हमें उल्लू ना बनाओ, तार मुड़ उड़ नाई पिरात बाटे। बस वहाँ से भागे के रहत हुआ, इतना तो बहाना मार के भागी हुआ। जा हमरे झिनकू के पापा, तू तो हमें समझे लाग्यो, समझे। हमें तो लागत रहा, तू समझबे ना करबो कबो जिंदगी में हमें। हे मटकना, तोहरे हम रग रग से वाकिफ बाटेन, वाकिफ। तू कौनो भी बहाना बनैबू, सीरियस रहबू, कुल हमें पता चलत बाटे, पता जानियो। कहा झिनकू के पापा, अगर तोहार गुड़िया से बियाह होइ जाता है, त तू का करते हो? का करते हमरे झिनकू के पापा, बताई दियो तो। जवन चीज हम नाई बतवाई चाहित बाटे, तवन चीज ना छेड़ के बैठो, नहीं तो अब रोवे लगबू, कुछ बोल दियो भाई, जब मुँह से जद बद निकरी जाई तो। ये दादा, ठीक बाटे दादा, ठीक बाटे, अब नाई बोलाई जाब नाई। लेकिन झिनकू के पापा, ये बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, आप सब चैनल के सब्सक्राइब कर दियो, वीडियो के लाइक कर दियो, और हाँ, कमेंट कर दियो वीडियो के नीचे प्यारा प्यारा। का झिनकू के पापा, का मुड़ा पिरात बाटे कि नहीं तोहार? पिरात बाटे, पिरात, तू दबाओ, हम कुछ नहीं बोला बाबू। हाँ ठीक बाटे, चुपाई मार के बैठी रहा, तो बैठी रहा, नहीं भाग भाग जा बाबा, नहीं लगाई तेल वेल जानियो। बनवारी जी, ए बनवारी जी, कहाँ है यहाँ बनवारी जी? ला झिनकू के पापा, आवत है हमार सौती। हे मटकना, बौराव ना ढेर, तोहार सौतीन बन कहाँ पाइस कि सौतीन सौतीन वटे बाटिउ, आय? जब बन जाती तब कहती तब। बनवारी जी, हे बनवारी जी, ई का करत है दादा, का करत है यार? ये दादा, तोहे बिलगात नहीं बाटे, मेहरारू के सेवा करत है, आय? और का करत है तू? तो यस मोबाइल जैसे तोरे मुंह में बम का गोला घुसर गया बाटे, बम का गोला। हाँ, उ कुल तो ठीक बाटे, लेकिन मेहरारू के सेवा अपने मन में करे के चाही या अपने भौजाई करे के चाही? आ? जा हमार गुड़िया बहिनी, कहाँ जाए? हम कहूँ नहीं जाबै, जानियो? हाँ, नहीं तो मने ऐसा हुआ के चाही, भले भाई नहीं बाटे हमार ब्याह बनवारी जी से, केहू और से होइगा बाटे गलती से, लेकिन हम बनवरिया जी से बियाह करबै, मेहर वार केहू से नहीं करबै, जानियो? भौजी, हे बड़की भौजी, हम्मे तब लागत है गुड़िया भौजी का बहिना ना आए समझ मा कुछ। भौजी, तू के हो अब? आय, के हो तू? यह लियो, घर का छोट बेटवा तू बियाह करे आ रही हो, और यह नहीं मालूम ये घर का छोटका बेटा हुआ, छोटका बेटा हुआ। अरे हमार दादा हो दादा, हम पगलाई जा पगलाई। चला वो छोटका बेटा हुआ, चले भरे कहा है। लेकिन बनवारी जी अपने भौजी का मूड़ काहे दबोटत है, काहे दबोटत है? काहे कि तू अल्हड़ बाटी अल्हड़, मने ये मर्द हुआ या मेहरारू हुआ, मर्द मेहरारू आपस में मूड़ नहीं दबोटवई हैं, त के गाँव गायर आई के दबोटे गयर। सम्हारा बिटिया, सम्हारा, अपने आप के सम्हारा। कहाँ जात बाटी तू बाहर आई के, हाँ? सम्हार लियो या चाची जी, सम्हार लियो अपने बिटिया के, तोहार बिटिया त नहिता बाहर आत बाटी। ये काकी, लागत है तोहरे बिटिया के सच्चाई नहीं पता रहा। जब पता पाई कि हमरा बड़की जीजी का मर्द बनवारी हुए, तो तोहार बिटिया त झूरे बाहर आत है, झूरे। अम्मा रे, ए अम्मा, कह दे, कह दे, कुछ झूठ हुआ है, झूठ हुआ रे अम्मा, हमरे चक्कर आवत है, चक्कर। यही के नाते हमार बियाह दूसरे से करवाई दी, नहीं कह लोग यही के नाते। काहे कि बनवारी जी मटका का मरद हुआ है, मरद। हे बहिनी, मटका का तू शुक्रिया करा, शुक्रिया। कम से कम तू सौतीन तब नहीं बनी, केहू का केहू सौतेली महतारी तब नहीं बनी। हे हमार बहिनी, बहिनी, हाँ, टेंशन न लिया, टेंशन। तुहा खरती ना हम बहुत, बहुत नीक नीक मरद ढूंढब, बहुत नीक नीक। जानियो? हाँ, जैसे मर्दवे शॉपिंग में आवत है, शॉपिंग में। जाओ, बस्ती मलवा में चली जाओ, मर्द का ही में दुकान खुला बा। मने तोहरे लगन का का लागत है, हमार दोस्त नशेड़ी गजेड़ी बाटे? एतना नीक दुल्हा एन्ने मिल गए, एन्ने त शुक्रिया अदा करे के चाही भगवान का, और सबसे ज्यादा हमरे भौजी का, भौजी का। कहा मटका, मटका का तुहे हम कहे जाई? तू हमें बताई दे, बनवारी तोहार मरद रही चले भरे के रहा, लेकिन हमार बियाह करौती तो छोटके जने से करवाई देती, करवाई, दूसरा से काहे करवाई? काहे कि तोहरे घतन बाजा के ना हमरे घर में जरूरी नहीं बाटे। पहिले से हमार नंद बाजा हइये हई, तू हमरे घर में रहती तो बाज बाज के हमार घर बजाए डरती। बुरा ना मान्यो, हमरे ललका भौजी के बतिया के बुरा ना मान्यो। उ का है ना, हम केहू दूसरे से मोहब्बत करित बाटे, मोहब्बत। यही के नाते हम तुझसे बियाहवा नाई किहन, नाई तोहरे घतन सुंदर मेहरारू का के छोड़े जात के। लेकिन एक नजर देखते हमार दोस्त तुम्हें पसंद कइ लिए बाटिन, हमरे दोस्त के दिल ना तूड़े दिले। बड़े मुश्किल से मिलत बाटे ऐसन दिले, कबो जान बूझ के या जाने अनजाने में ना तूड़े हमरे दोस्त के दिल। अरे हमार दादा, लेकिन तोरे घर भर हम जानत बुझत रहन, तोरे दोस्त का हम नाई जानत रहन, कैसा वनी के पर रही, हम कैसे रही? तू नाई जानत रही बहिनी, भले हमरे मनसेधू गलती किए बाटिन गलती, लेकिन हुए हमारे मनसेधू, कउनो बात नाई, आ जौन होई गए तौन होई गए, लेकिन हम जानित बाटे बबलू बड़ा नीक, मनइहिन बड़ा नीक, एतना नीक हइन कि का तुहे हम बतावे जाई। बचपने से आया ही हमरे देवरू के संगरी खेलत रही, छोटइये छोटइये रही छोटे का, तब्बे से इनके लोगन के हम देखित बाटे। ए बहिनी, त तोहार सदिया जैसे भाई बढ़िया है, नीक हइन। कहे दीदी, ई का हुअत है का? हमरा त कुछ समझ नाई आवत। समझ त हमरा नाई आवत बाटे, ई कुल कौन लीला चलत बाटे दादा? चलो दीदी, एतना शुक्र मनाओ भगवान का कि हमरे बच गवा गवा गए, बच गवा गवा गए। जानियो, नाई तो जैसे माई का हाथ गोड़ टूटा बाटे, वैसे हमन का हाथ गोड़ टूटा, तो वैसे सेम टू सेम। मेहरारू, हे मोटका मेहरारू हमार, होई गए, होई गए, तोहार मुड़वा दबाए बहन जानी। नहीं, ऐसा नहीं होई सकत। बनवारी का हमार मरद हुए के रहा। लेकिन हुए नहीं। बनवारी खाली का खाली हमार मरद हुए हमार। बनवारी के लिए क्या हमसे लड़े आवा, तो उनका हम आँख नोच लिया आँख। जब आँख उठा के हमरे मर्द के कर ताकिस, तो उनका आँख निकाल के गोटी खेलब गोटी, जानियो। ये बहिनी लोग, भैया लोग, तो नाव वाला वीडियो आज आइगा बाटे, आए आप सबके खरती। आपन आपन नाव ध्यान से सुनो बहिनी लोग, भैया लोग, मटका पतवार रानी बोले जात बाटी। अरुण भारती जी, आपके शुक्रिया। सोनल सिंह जी, आपके भी शुक्रिया। शिव जी विश्वकर्मा, आपके भी शुक्रिया। मोहम्मद इरफान जी, आपके भी शुक्रिया। आप चारों के शुक्रिया, शुक्रिया। निदा बानो जी, आपके शुक्रिया। रणबीर सिंह जी, आपके धन्यवाद। मोहम्मद आलम जी, आपके भी शुक्रिया। सोनी कुमारी जी, आपके धन्यवाद। आप सब लोगन के धन्यवाद, धन्यवाद। हर्षद मिश्रा जी, आपके भी शुक्रिया। प्रकाश सोनकर जी, आपके भी शुक्रिया। सुशील श्रीवास्तव जी, आपके धन्यवाद। नेहा राजपूत जी, आपके शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से शुक्रिया बहिनी भैया बाबू लोग। साधना श्रीवास्तव जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। मीनू सिंह जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। अरुण कुमार जी, आपके धन्यवाद। अभय चौबे जी, आपके भी धन्यवाद। आप चारों के शुक्रिया, शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया। खुशनुमा खान जी, आपके शुक्रिया। अभिषेक कुमार जी, आपके भी शुक्रिया। किरण गुप्ता जी, आपके धन्यवाद। आरजू खान जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। अनु जी, आपके शुक्रिया। अंजलि शर्मा जी, आपके भी शुक्रिया। नेहा साहू जी, आपके धन्यवाद। शिव कुमार सिंह जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया, शुक्रिया। कादिर शेख जी, आपके शुक्रिया। देवेंद्र कुमार जी, आपके धन्यवाद। सविता तिवारी जी, आपके शुक्रिया। आकाश मौर्य जी, आपके भी धन्यवाद। आप सब लोगन के धन्यवाद। सुलोचना जी, आपके शुक्रिया। अंकित मौर्य जी, आपके शुक्रिया। नेहा कुमार जी, आपके धन्यवाद। चंद्र प्रकाश जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से शुक्रिया and thank you so much। Supriya जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। मिथिलेश शुक्ला जी, आपके धन्यवाद। प्रतिभा जी, आपके शुक्रिया। राम कुमार जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। सदाफल सहानी जी, आपके धन्यवाद। चौहान जी, आपके शुक्रिया। गुलबहार बेगम जी, आपके भी शुक्रिया। सोनी जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप चारों के शुक्रिया, शुक्रिया। मोटीन अंसारी जी, आपके शुक्रिया। राज गुप्ता जी, आपके धन्यवाद। सुनीता यादव जी, आपके भी शुक्रिया। आर के यादव जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। बहिनी लोग, भैया लोग, आप सबके हमरे पूरी परिवार के तरफ से बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। तो हाँ बहिनी लोग, भैया लोग, कमेंट वाला नाम बस इतने रहा, जवन की वीडियो में हमरे सब जनी बोल दिए बाटेन। आप सबसे भी यही कहबे कि हमरे सोना कॉमेडी टीवी के सब्सक्राइब कर लिया जावा जाए, वीडियो के लाइक कर दिया जावा जाए और वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करा जावा जाए। और हाँ, आगे आवे वाले वीडियो में आप सबके भी नाम